का रे ओझा, तोरी छिंदरा के, ई का कहत, ई का कहत? अरे दादा, काहे गरम होत है? मतलब चीज बढ़िया चाहे जौन बे, ओकरा ही प्रशंसा होत है। हाँ, देख बिटुना, ई चली का बताई, जौन है न जे हमरे पड़ोसी, हमार भौजाई, हमार देखी इतना जलत हिन, उन्हें ना तो ऐसन ऐसन हम पेशवा में जिंदगी भर याद करी कि हाँ, नंदे के पंगा लेहेस कैसन होत है। बड़ी हाई पड़ोसी देख के हमेशा जलत रहत हिन। ये बच्चा, बा हम भसम कइ देबा। गुरुजी प्रणाम, प्रणाम। खुश रह बच्चा, खुश रह। हम सोचा गुरुजी, वो करिया चश्मा लगा था, उससे आंधर उंधर है। अरे, आँखी बनवाए है ना बिटिया। तब कहत है? हाँ। अरे सन, मजे में है? अरे, एकदम मजा में है और कौनो दिक्कत नहीं ब्या। कहो गुरुजी, हाँ। तू मनई के मूड़ रखे है का? अरे, ई काला चुड़ैल है, ई जिंद भवानी है, ई श्मशान घाट के खोपड़ी है। हम कहन तहार मलकिन होई। अरे, हम बियाह करब। कहत है गुरुजी। हाँ। हमरे एक जने भौजाई हैं। अच्छा, अच्छा। उन्हें ऐसन रेल देता, ऐसन रेल देता कि उन्हें इहन दिखावे न कहीं। ई का कहत है, पगला गए है तब बिटिया? हम रेल दे ऐसे? अरे गुरुजी, तू उल्टा ही सीधा समझत है, मतलब उन्हें भूत ऊत पेश देता है। अच्छा, अच्छा, मतलब भूत पेश दे, हाँ। परेशान रहा। एकदम परेशान है, निपुरत रहे, जरत है, हमें देख के हमेशा जरत रहत है। अच्छा, अच्छा, ये में हमार कौन फायदा होए? अरे गुरुजी, जब तहार चुड़ैलिया फिर आई है, तो ये तोहरे लगे। हाँ, यही तब। जौन जौन बकरी तब तोहन के मिले। मिले तब, लेकिन तोहरे का से कुछ फायदा मिले चाहे। चलो तोहर भैया। हम काम नहीं ब्या। हमार है गया, चल अच्छा काम पहले करे तो फिर दान देबे कर। अरे दान ना, ऐसे बिना हमार महाराज हैं, सुनबे न करी। तो का लेबे? बस एक ठे इंग्लिश वाला खंभा दे दू, एक ठे मुर्गा दे दू, बस। ये हम बताओ, अच्छा, कहाँ पाउबे? कहाँ पाओ है मुर्गा उर्गा? तब भैया हमरे बस का नहीं बा। अच्छा, ना, नहीं गुरुजी, तो का कर, हम व्यवस्था करत है। हाँ, व्यवस्था फिर करे, हाँ? हाँ। अच्छा। तो हम जय हो जिंद भवानी, चाहे जहाँ कहीं हो, आवा एकर काम करा जा। बेचारी परेशान भी आते भौजाई के चक्कर में। गाँव देश के भौजाई है परेशान, करबा तबई हो खुशी रहे, सुख में रहे। उ चाहत बिया कि हमेशा परेशान रहे ना। अच्छा काम कइ देब। मिले, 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 ऐसी बात है, एक शीशी मिले, एक खंबा, एक मुर्गा मिले। हाँ, अच्छा, काम होइ जाए, चाहे होइ जाए, होइ जाए, चल ठीक बा, होइ जाए काम, महाराज हन बतावत हैं। हाँ गुरुजी, हम तो यही चाहत रहे, हमार कमवा होइ जात है। अच्छा, अच्छा। तो हम का, तो अब रह जाइए। आ? ले, बिटिया, एक बात बताई, लेकिन ज्यादा तो नहीं दुश्मन आई बिया? नहीं भैया। बोलत ही? बोलत ही, मगर जरत ही। देख के जरत ही ना? हाँ। ओइसन बोल चाल बा ना? हाँ, बोल चाल बा। अच्छा। खानदानो बा, खानदानो बा। तब काहे परेशान करत है बिटिया? अरे होई गए, हमार मन बात है। अच्छा, मन बात तब तू जानू, हाँ? हाँ, हाँ। कहत है, हम देत है मिठाई, उन्हें फुसलाई खवाई दे। अरे, जरूरी तो हमार भौजैया एक नंबर। तब तार का माल बरोबर फिट। हाँ, दे देते हैं। ले बिटिया। ए, माछी तो नहीं हगे है। अरे, माछी रहो, यह का चढ़ावा चीज है, ये भाई चढ़ावन है। अच्छा, दे। हाँ, जय हो जियत भवानी। बेचारी काम होइ जाए चाहे, देख, बेचारी बहुत परेशान जात है। सोचत भौजाई परेशान रही तो हम सुखी में रही, हमारा कुछ लहई चाहे ना। ले बिट्टी। धाय धाय थूकत है का? अरे थूकत नहीं, ये मंत्र मार के फूंक देत है। जा गचक के भौजाई खवाए, गचक के यहीं हमरे लगे, तब हम और रेलब। तो से भाई एक शीशी ले, एक मुर्गा ले है। ऐसा करके जो गहना वहना रखे, सब बेचाई जाए। अरे पूछा ना जा तू, दाम तार काम ओके, जा। हाँ, तब जाते गुरुजी, प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। चल, एक तो मुल जे पाई जान, एक शीशी, एक मुर्गा लह गवा। कुछ नोटो मिल जाए, आए गर्जी होए बात तुरंत आवत हैं, कौनो दिक्कत तो नहीं बा। चलिए, अब ध्यान लगाई के बैठी सा। जे आपन रहे उ बेगाबा भइले बा, बुढ़वा जाके बुढ़िया के दीवाना भइले बा, बुढ़िया जाके बुढ़वा पे दीवाना भइले बा। का बाबू? अरे पतोहिया आइ गए। ई कैसन गाना गावत है? अरे पतोहिया, सोचा अकेले है तो गाना वाना गाइ ली रच के। अतना गोड़ा? अरे देखती नाहीं हो महाराज, एतना सफा कइ देहन, अब खातिन एतना गोड़ा। अब धनिया लग जाए तो खोट खोट चटनी ना चाटे के मन करी। हाँ तो भैया गोड़ा। ए पतोहिया, का थई? हाँ बाबू। रच के हमरे बहुत तेज से जान एकदम पिसा गई। अच्छा, अरे बहुत तेज से लगी, अरे राम रे, चली जल्दी जल्दी। आई बुढ़वा गाना गावत रहे, तब वो नहीं मुतासा हगासा भन। अब हमके देखन तो मुतासा भन, जा। कहो भौजी। का हो, ना तो बहुत दिन बाद देखानु। बड़ी सुंदर लागत हौ, कत्तो जाती हौ का? नाही, कत्तो नहीं, आई रहनी दादा, बुढ़ऊ हमार रहे ना, धनिया बोवत रहे, तो हम चली आवन, देखी कतना गोड़े गाड़े हैं। और बतावा? और है ये ठीक है बा, काल गई रहे हो इधर देवी महारानी पे। हाँ। मिठाई चढ़ावन है। अरे हमके नहीं पूछू? तो अरे भौजी, कुल चुग्गर हमार भैया रे खाइन ले रहे, एक बचा तो चुप्पे से ले आए। ले हो? हाँ, हल, हल। इला खाई ले, बुबा के ना दिखा रो, बच नहीं, खाई ले, खाई ले। अब वो कहीं, अच्छा, हाँ, खाई। बुबा से बताओ, बहन करब। मजा देता? हाँ, हाँ, और दे दे तू ना, ना दे। चल अच्छा, अब अगले दाई जा तो लियाउब ने। जा, ठीक बा। जाए ना, हमें बुबा देखित कहीं का बतियात बा। हाँ, हाँ, जा। बहुत मजा दे। अब जाओ तो नच के ढेरगर तू। हाँ, ढेरगर दे खूब जा। उखाड़ू। अब खाली पानी पियास लागे, बुढ़ऊ कह दे जल्दी जाब घरे। मजा तो बहुत दे। का कही, अब है जान ले, एकदम जान में जान है। पतोहिया, पतोहिया रे, कितना गोइले। अरे राम। हे बुढ़वा। अरे राम, पतोहिया देख, मजाक ना करी, मजाक ना करी। जा बुढ़वा। देख पतोहिया, ज्यादा मजाक उजाक झिन कर। देख, अब देख, अब हाँ बूढ़ा तोर देखिए तो चिल्लाए लगी, ज्यादा मजाक उजाक हमके शोभा दे रहा है। हे बुढ़वा। हम जियत जिंद ही रे। अरे पतोहिया, जिंद, जिंद कौन जिंद? अरे, तू कहीं नहीं बोला। अरे, बता, हमके मुँह यहाँ लगी बा। अरे, बतावा गाँव वाला। अरे, राम राम। हे बूढ़ा। अरे, बेटौना। अरे, राम, कौनो नहीं सुनत है। ए, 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 कोलिया छेड़ी अब के नहीं सुने। ले चलिए, एक काम करी, ओझा के लगिन करी, उहीं बैठा हूँ। अरे, अरे, पतोहिया। अरे, अरे, बुढ़वा, तोके हम लेके जाब, लेके। अरे, पतोहिया, छोड़ पहले। अरे, से, पहले लेके चली ओझा के लगे। चल इधर। अरे, अरे बुढ़वा। अरे राम हो, बता। अरे चलत है हमके। अरे कतना बढ़िया चाट फुल्की खाई। आओ, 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 हमरे संगे, चल, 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 चल। ई कहाँ जाई है रे? गुरुजी, गोड़े गिर थे, गोड़े गिर थे। खुश रह, खुश रह। अरे, अरे, भैया, अरे राम रे, बता, हमार तो आधा ढोकर दाब दिए बात है, आधा ही बचा। ई सारे के सारे लगन जाई है रे? कौन है रे? अरे, गुरुजी हैं, गुरुजी हैं, पतोहिया गोड़े गिर ले। अरे राम रे, हमके छोड़ते पहिले। ई हम कहाँ गोड़े गिरब? हमके कहाँ ले आई है तब बुढ़वा? ए गुरुजी, जाना था ना, ई हमार पतोहिया रच के हम चला गन, जाना बहुत तेज से। कौन नाटक बात करे? अरे बाबा रे बाबा, अरे कौन है काला वाला रे? हमार खोद देगा। अरे का भवा? अरे जाना था गुरुजी, उहीं रच के कोलिवा में गरी ही, अपने आप के जानी कैसन हमें आवा, हमार ढोकर ओकर दावे लागी। अरे, जहाँ पही ले लेही तब से। अरे, तो का कहत है रे, हम तोसे ज्यादा पहलवान है। अरे गुरुजी, ई का कहा था? अरे, मिठाई खाई ले बा। अरे पतिया, इतना जिभुली है? चल। मिठाई खाए है का? पतो न हो, जियत जिंदे है सा। का कहा था गुरुजी? जियत जिंदा है? अरे, ऐसन ठेले बा कि हाथ में। अरे राम हो, ताई बता, हमार ढोकर ओकर दाबत रही। तार पतोह है? हाँ, हमार पतोह एक चीज बात बा। का? कही? देखा, देखा, सारे के छिंदरा का बतिया कैसे करता? का बतिया है बुढ़ौना? कुछ नहीं पता, कुछ नहीं। अरे राम रे, रे, हाँ, जिगर का तई? पतोह एकदम करारा लिया है। अरे, ओझा तोरी छिंदरा के, ई का कहत है, ई का कहत है? अरे, दादा, काहे गरम होत है? मतलब, चीज बढ़िया चाहे जौन रहे, ओकरे ही प्रशंसा होत है। हाँ, देख बेटा ना, ई ठीक कहत है, मगर झाड़ी बैठा, मेहर केहू के ताकत नहीं बैठा। बढ़िया से रह, भाग। ए, जियत भवानी। अरे! माने गुरुजी देखत रहे कि माने इनके सिर उर काट के ढोकरवा धरे है। अरे सिर ना हो, अरे का बताई दा। जब पकड़ा तो करंट अस महसूस भवा। ये हमका कहाँ लियाई है रे? ये सब कहाँ है? चल बढ़िया से बैठ। अरे पतोहिया बैठी रह, बैठी रह, मेला है। केकर पतोह रे? केकर पतोह? एक तो एकदम बेकार आदमी हो बस। अरे तो गुरुजी जल्दी से झाड़ो ना, जल्दी से झाड़ो। तो काहे हमार अच्छा चला हो गया। महाराज हरन हमरे न छुए ने। हो गया भाई, अच्छा ना छुअम, ना छुअम। झाड़ा हो गया, हल्दी से हमार पतोहिया थक जाए वहाँ। ये कौन बकचोद है रे बोलता? अरे पतोहिया बकचोद है, गुरुजी हैं, गड़गी गड़गी। अपने सिरे नाई तो काहे दादा परेशान है? दादा, बात है। हाँ। बेटौना तोहार कहाँ बा? अरे बेटौना बाहर गवा बा, कमात बा, ऐसे में रुपया में। अच्छा। ए! अरे, ढोकरई दा बताई, ढोकरई दा बता। हमके बोकरा चाहे रे, बोकरा। अरे, सब मिले, सब मिले, काहे टेंशन लेत हियो? ए, हमके करियवा बोकरा चाहे। सब मिले, करियवा, लमकवा, गलकवा, जौन कवा। लमकवा चाहे, लमकवा। लमकवा मिले ना। ए, महाराज जी कहा था? हाँ। अरे, रथ के ओहर बैठ जाई। अरे राम हो। अरे। का कहाँ चले बुढ़वा? अरे, रथ के ओहर बैठ जाई। हमके हर का जान के सन डेरा से। अरे, तो बैठबे जल्दी, क्यों ही द पतोहिया के लगे सटा रहबे। इधर सुन, अरे राम। एक ठे हमके और लमकवा चाहे। ऊ कौन लमकवा? अरे, इंग्लिश। अच्छा, ये भाई, देख, एक बात या। अरे, इधर सुन, सात रकम को फूल चाहे, सात दुआरी के दाना चाहे। महाराज हो, शांति माहौल से बैठे, ला, ला फूल पहले, तवा। ला, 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 शांति से बैठे। अरे, दादा हो। ला, फूल पकड़ा, तो लमकवा दे, करियवा दे, गोलकवा दे, सब चपाई देबै तो। अरे, तेरी ओझा कहना है तो हमके कुल चाहे। हाँ, तो शांति से बैठे। हाँ, बढ़िया से बैठे। छोड़। शांति हो जा, शांति, शांति, बैठ आराम से, हो जा। नगद हो गई पतोहिया? हाँ, हो गया पतोहिया नगद। अब बात इतना महाराज हरन ले, सुने हा? हाँ, हाँ, हाँ। हमार खर्चवा कहाँ जाए? बाबू, मने हे बोकरवा करवा चढ़े तो तुहिन तो खावा। हे बाबू, का? ये के है? अरे गोड़गिर, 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 ए महाराज हन, गोड़गिर, गुरुजी। गोड़गिर। अरे खुश रह, बनी ठनी रहे नाम। ई कैसन आशीर्वाद देत है? देखा ले। अरे यार दादा, एकदम बेकार आदमी है, मतलब पानी ठनी भरियार रहे और का। हाँ। ए बाबू, ई का सब है? कहाँ लियाई है ई? अरे लम्बे रहे, अब होश में हऊ। रिस त लागत है के ना, इधर ही ढोकरवा थे कि ही बलि दे देती, करे ढोकरवा काट के धई देती। अरे तो का कबत बतात है? अरे कुछ नहीं कहते, तोहरे ऐसे ओझा छिनरा नहीं देखा, कतई नहीं देखा। का तो तार काम करिया रंगबाजी। कतई वैसन ओझा देखबे नहीं को। मतलब काम करिया रंगबाजी अब। अरे नहीं, मतलब बढ़िया ओझा है यार। का थे दा? है? अब इ त चढ़ौबे। हाँ, इ त चढ़ा। हमारा तो खर्चवा समझबे। अरे। हमारे महाराज हरन काम इतना करत हैं, देखत है, जियत चुरैल है। देखी ले। जियत बात है। अरे गुरुजी, तो मरे हैं। दादा पकड़ा ना, कौनो चीज पर ध्यान समझा कर, तू गत से लोक लेत है। अरे जानत है ना, हाँ छोड़ के ना बहुत लपक रहा भाई भवन। देखा। जान ला ना, रच के वहाँ कौनो कुआं उआं में देख ले ना, झट से कूद जा। अरे तू कहत दा, हाँ? पुरानी कहावत पर न जा, कहत एक ठे हमरे महाराजो हैं खेई वाला चाहे, हाँ? यही वाला। अरे बाबू। ये हम समझता नहीं है, देख महाराज अरे बड़का खंभा। अरे रामो, बताओ, ई चाहे? हाँ। खंभा? अरे रामो, कितने का था खंभवा? खंभवा? ढेर नहीं, 550 खंभवा आए। अरे बाबू, बताओ, 500 में तो हम साल भर खाबे सब्जी। बताओ, अरे राम हो। अरे बाबू, चला घरे, सभी कहाँ लुटेरा है कि कौनो गुरु ज्ञान अरे वाला? चुप रह तू, पहले अपनो हम। और देखा, ढेर नहीं, 5000 नगद चाहे। अरे दादा हो, हमारा लगता ये हमारा बंगला वंगला सब बेचल जाए, मार्केट नहीं चली जाए, तब जाके एकर होए। अरे राम हो, बताओ, 5000 सरवा का कहाँ से आए? बताओ, अरे राम। आबा तक पूरा बतौबे नहीं बे। अब जिया चुराई के चुनरी चाहे। आ? चुनरी कितने का आवता? पाँच आए, पाँच रकम का फल फूल चाहे। अरे बाप हो। आ जौन तहार भैया महाराज हरन के ई चाहे। अरे, अंतरा ओझा। अरे हे, हे, ता बाबू कैसन भए? अरे तू का कह दहा, जादू टोना कह दहा का? जादू टोना नहीं, काम कर पगलान ढउआ बाला। तोहार काम करान। हम काहे खातिर पगला? हमरे कौनो भूत लगा है? अरे, बुढ़ौना के उठाऊ तू पहिले, होश में आवा। हमार बुढ़ऊ कैसे तू कह दहा? बाबू, ए बाबू। अब काम करवावे। ये बाबू हमार गिरा रहा। बाबू चला घरे। पतोहिया, ई का कहत रहा भाई के? ई का कहत रहा? बताओ, 5000 दादा नगदी। यार, चिंदारी। बहुत बेकार आदमी बताओ, हो चिंदारी गया। कहाँ से लइ आउब हम? इतना पैसा बा पतोहिया? अरे बाबू, बोकरा सरवा का नचुदा रहे बा, मगही 2000, 3000। बताओ, कहाँ से लाउब हम? ए बाबू, चिंता ना करा। काहे काम करवाई ले? 15 दिन के मोहलत ले, इतने भरे में काम ना, पुन वैसे स्थिति रहे, हम नहीं जानी। बाबूजी, कहाँ से एडजस्ट कर दे, हाँ, चला दे दे, है ना? चला बेटा, उन्हें के कहा भी और का? हाँ। तू एडजस्ट कर लू हो। अरे, नहीं, का हो, ध्यान से। अरे, मतलब, कहते ता भतार कमात बा, कुछ ददा लगाई दे, कुछ तू लगाई दे। अब उठ, उठ, ई छिंदरा बा, एक त रिस लागत, ऐसे तो वही ठोकर दादा, होश में रह। चला बाबू, चुप रहा। एक जानी कहाँ से आई जाथिन। ई द कुल काम कइ दे, पैसा न कौड़ी, लेकिन हाँ, ई बा पतोह टाप रहा। चला, कौनो बात नहीं बा।